नमस्कार दोस्तों, हम अनिल जौनपुरिया कॉमेडी के कलाकार हैं। चलो आज चलते हैं, सबसे गरीब आदमी से भेंट कराते हैं आप लोगों से। आप लोगों में से सबसे बड़ा गरीब कौन है? अरे। ये है? हाँ। कितने, साहब, बड़ा गरीब हो तुम? हम बहुत बड़ा गरीब है साहब। राम राम भाइयों। देखिए, ये सबसे बड़े गरीब आदमी है। आप लोगों से मैं सबसे बड़े गरीब आदमी से भेंट करा रहा हूँ। कितने बड़े गरीब हो? हम पैदाइश साहेब गरीब ही। अरे। खानदानी गरीब है साहेब। कितने बड़े गरीब हो? हम इतने बड़े गरीब ही, हमरे कुछ अटतै ही नहीं आइने। अरे, कितने गरीब हो? हम साहेब चड्ढी खरीदित है तो गंजी फाट रहत है, गंजी खरीदित है, चड्ढी फाट रहत साहेब। तो दोनों एक ही साथ खरीद लो। अगर साहेब दुनू एक्कै साथे गंजी और चड्ढी खरीद लेब, त हमार गड़िया ही फाट जाए। अरे तो चलो यहाँ से।